बेबी, बेबी, ओ बेबी, क्या हुआ? का बेबी बेबी करे है? मम्मा ने आपके लिए फ्रूट्स भेजा है, आपने सुबह से कुछ नहीं खाया। लो, ये फ्रूट्स खा लो मेरे हाथों से। हम खाब ना ई फ्रूट, ले जाए के मम्मा के खियाओ मम्मा के। वैसे हमार दिमाग खराब बा, चली जाओ यहाँ से। पहले ये बताओ हमें कि हमेशा तू तड़ा करके हमसे बात करते हो, आखिर तुम्हें हो क्या गया है जो हम इतना भी खराब तुमको लगने लगे हैं अब? तो तोसे और कैसे बतियाई? तुम तो पहले कभी तू तड़ा करके हमसे कभी नहीं बात किए थे, आखिर तुम्हें हो क्या गया है? अच्छा, अब समझ में आया कि आखिर हुआ क्या है। वो बहन जी को देखकर तुम्हारा दिमाग बहुत खराब हो रहा है ना अब? ज्यादा बोलबू ना तो अब्बा लगाइब एक झापड़, हरामजादो। का बहिन जी, हैं? का बहिन जी के देख के हमार दिमाग खराब होत हा? चुपचाप मार के हमरे लग से चला जा, बस यही में भलाई बा तोर। अरे वाह, अब तो तुम मारने पर भी उतर आए। मेरा ही दिमाग खराब था जो तुम्हें मैं लंदन से यहाँ लेकर चली आई। रहने दी होती ना वहीं तुम्हारी बहन जी के पास, तब अच्छा रहता तुम्हें। अब तो नहीं लग रहा है मन ना, चले आए जब से वहाँ से। अब तो मेरे पे मारने पर भी उतारू हो गए हो। आखिर वो गंवार बहन जी में ऐसा क्या है जो हम में नहीं है, हैं? तोहरे में का बा? कुछ नहीं बा, खाली उहै मुँह चलत है पक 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 पक, और कुछ बा? पक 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 तुम्हें ज्यादा दिख रहा है, हाँ। और यहाँ आने के बाद में तुम्हारा ज्यादा दिमाग खराब हो रहा है वो बहन जी को लेकर के। वहीं पर रहते ना तो तुम्हें अच्छा रहता, हाँ। जो मैं ही पागल थी जो तुम्हें यहाँ लिया कर लेकर चली आई तुम्हारे घर। जाबू की बताई, हाँ? जल्दी उठ के यहाँ से चला जाओ, हाँ, नहीं तो दिमाग खराबे होत है अब्बा, देख का होई। कह रही हूँ कि खा लो, इतना प्यार से लेकर आई हूँ, तो तुम्हें समझ में नहीं आ रहा है। समझ में कैसे आए जब बहन जी का भूत सवार है ना तुम्हारे सर पे। ले खा, तू ही खा ले, बड़ी आई है खिलाने वाली। रहने दो, खाओ या मत खाओ, अभी जा रही हूँ तुम्हारे मम्मा से बताऊंगी। हाँ, जाओ, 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 चली जाओ, जाओ, मम्मा से बताओ चाहे मिमी से बताओ, हम नाई खाब तो नाई खाब। हाँ, हम वही बहन जी के पीछे एकदम पगलाइल ही, दीवाना ही दीवाना। हाँ, मनो बतावत ही हम कि हमार दिमाग खराब बा, तो और आए के मूड खराब करत हिन। हाँ, नहीं तो गुस्सा लागत है। बतावा ले, हम एकदम चिंता के मारे पागल होइ जात ही, पागल। काल्हे साँझ से हमार बेटवा खाना नाई खइले बा, पता नहीं का हो गइल। मनो बताओ, एसे ज्यादा चिंता के बात और का हो सकत है हमरे लिए? अरे, एकरे जगही अगर जो केहू मर गए होत हमरे परिवार में, तो हम बर्दाश्त कइली होती, बर्दाश्त। लेकिन हमार बेटवा खाना नाई खात हा, तो समझो हमार करेजा निकल जात हा, करेजा। लेकिन हमार ई छोट बेटवा कलेजा के टुकड़ा काल से खानवे नाई खात हा, पता नहीं का बात हो गइल, काहे रिसियाइल बा। लगत है हमही के जाए के कुछ बात करे के पड़ी। मम्मा। अरे बेटा, क्या हुआ, खाया? अरे खाया क्या, देख नहीं रही है, सब कुछ इसी में पड़ा है। का भइल, मनो तू लई गई खियावे खातिर, तब नाई खाइस ऊ? अरे हाँ, गई तो थी मैं खिलाने के लिए, लेकिन आज तो गजब हो गया। वो तो तड़ातड़ मुझसे बातें कर रहे थे और तड़ाक से लगे मारने हमको। हाँ, उस बहन जी को चक्कर में एकदम से पगला गए हैं, पगला। हाँ, किसी को नहीं चीन्ह रहे हैं। उनको बहन जी की याद आ रही है, बहन जी की। अरे बाप रे, ऐसा नहीं था मेरा बेटा। देख नहीं रही थी कितना रिस्पेक्ट देता था लोगों को? देख नहीं रही थी उस दिन वो नौकरानी शीला आई थी, कितना बढ़िया से उससे बात किया, दीदी दीदी कह करके। उसके घर में कुछ समस्या था, उस समस्या का गया हल निकाल दिया। हैं? ये कब से ऐसा हो गया? ये तो हमको पता ही नहीं था कि मेरा बेटा इतना बिगड़ जाएगा। हैं? अब क्या करें हम लोग? मेरा बेटा ना बहुत संस्कारी है, कैसे हाथ उठाने लगा औरतों के ऊपर। हैं? मैं तो अपने बेटे के बारे में ऐसा गलत सलत बातें कभी सोची नहीं थी, हैं? आखिर ये कैसे बदल गया इतना जल्दी? अरे क्या करें, ऐसा तो पहले कभी करता नहीं था, हैं? लगता है वो जो बहन जी आती है ना, उन्होंने काला जादू कुछ कर दिया है इसके ऊपर, तभी ये ऐसे बिगड़ गया, ऐसे ऐसे हरकत कर रहा है। अरे हाँ बेटा, हमहू कुछ ऐसने लागत है। जब से वो बहन जी हमरे बेटा से टकराए ही ना, तब से पता नहीं कैसे एकर जिंदगी बदल गई है, बदल। हाँ, कुछ अलग से विचार में, कुछ अलग सोच में रहत है हमार लड़का छोटा वाला। हाँ, पहले ऐसा नहीं रहा, लेकिन जब से ही टकराइल है बहन जी से, तब से ऐसा हो गइल बा। हाँ, और तो और, एक दाईं कही बेटा खाई लो, तो चाहे जहरो दे दी, तब्बो हमार बेटा ऊ नाही नाही करे, खाई ले एकदम प्यार से। हाँ, अपने माई के बात कब्बो नहीं टालत रहे, लेकिन आज पता नहीं का ऐसा हो गइल है कि हमरहुन के ऊपर, तहरो ऊपर हाथ उठावे चलत है। वही तो मेरे भी समझ में नहीं आ रहा है कि मैं लेकर गई फ्रूट्स, इतने प्यार से लेकर गई खाने के लिए, वो भी मना कर दिए। हमको बोल रहे हैं चला जाओ, नहीं तो अभी मारूंगा तुम्हें, ऐसे ऐसे बोल रहे हैं। मनो बताओ, मनो इतना प्यार से मैं लेकर गई, खा लेते तो क्या ही हो जाता, मैं जहर थोड़ी ना दे रही थी उनको। ऐसा बर्ताव तो मैं कभी नहीं देखी। मैं 4 साल से उनके साथ लंदन में थी, वहाँ पर भी कुछ ऐसा नहीं था। इतने प्यार से, इतने हंसी खुशी से हमसे बोलते बतियाते थे रात में, हैं? लेकिन अब पता नहीं क्या हो गया इनके ऊपर, कौन सा भूत ऐसा सवार हो गया है कि हमारे ऊपर भी मारने का उतल पाते हैं। एक काम करो, दो बेटा, मैं ही जा करके उससे बात करती हूँ, आखिर देखूँ उसका विचार क्या है, क्या वो बोलना चाह रहा है। अच्छा ठीक है, ये लीजिए फ्रूट और ले जाकर दे दीजिए, देखिए आपको क्या बोलते हैं। जाए दो बेटा, हो सकत है ओकर मूड खराब रहल हो, और वहीं से तुम्हें उल्टा सीधा कुछ बोल रहलिस। लेकिन है तो मेरा बेटा बहुत ही बढ़िया, बहुत ही नेक दिल का है। हाँ, मैं जानती हूँ, मैं उसकी माँ हूँ ना, उसके बारे में हर एक बातें जानती हूँ। मेरा बेटा ऐसा कभी नहीं करता, बहुत अच्छा लड़का है। हाँ, पता नहीं कैसे बोल दिया हो, हाँ, बहुत समझदार, बहुत सोच उसका बहुत अच्छा है। वो औरतों के बारे में इतना रिस्पेक्ट करता है, इतना अच्छा सोचता है कि मैं क्या ही बताऊँ तुमसे। हाँ, वो तो ठीक है, लेकिन वो बहन जी के चक्कर में पड़ करके ना बहुत ही खराब होते चले जा रहे हैं। पता नहीं क्या वो बहन जी के अंदर ऐसा देख लिए जो मेरे समझ में ही नहीं आ रहा है कि आखिर ये हो क्या गया है इन्हें, हैं? आखिर ऐसा बर्ताव क्यों कर रहे हैं मेरे साथ? वैसे भी तुम्हें एकदम बढ़िया से पता होई कि 4 साल से लंदन में तोहरे संगरी रहे, पहले तो ऐसा नाई रहे, पहले तो ऐसा कुछ नाई करत रहे, हैं? आखिर अचानक से ऐसा का हो गइल एके, हैं, कि इतना पगलाई गइल बा, पगलाई। वही तो, मैं भी एकदम से सरप्राइज हूँ कि आखिर इसको हो क्या गया है जो इतना उतावला हो गया उस बहन जी को लेकर के, हैं? आखिर क्यों नहीं मेरा कदर कर रहा है, क्यों हमको ऐसा उल्टा सीधा अनाप शनाप बातें बोलते रहते हैं, हैं? यही मेरे भी समझ में नहीं आ रहा है कि मैं करूँ तो करूँ, क्या करूँ? चला ठीक बा, देखत ही आखिर ओके भइल का बा, हैं? ले जाई देखी खियाई, अगर जो नाई खात है तो ओकरे भाभी, वो अपने भाभी से बहुत प्यार करला। हाँ, अपने भाभी के बात नाई टाली, ओकरे भाभी के एक बार भेज के ओकरे मन के बात मनो पूछी, आखिर ओके भइल का बा, आखिर काहे ऐसन करत है, काहे खनवा से रिसियाइल बा? आदमी से रिसियाइल है, उ तो चले वाला बा, लेकिन खात नाई बा। उ हमार छोट बेटा होई के एकदम दिल का टुकड़ा, हमार दिल टूट गइल दिल। हाँ, 2 दिन से उ खाइले नाई बा। अच्छा ठीक बा बेटा, तू टेंशन ना लियो, तू जा करे कुछ खा पी लियो, खा पी लियो। हाँ, देखत नाही देहिया तोहरो कैसन होई गइल, लंदन से आ रही तो मनो कैसन रही, अब यहाँ आए के गाँव में, गाँव के हवा पानी लागल, देखत ही कैसन होई गइल देहिया शरीरिया तोहर, हैं? जाए कुछ खा पी लियो, फल फ्रूट्स तू। अरे क्या ही बताऊं मम्मी जी, जब वो नहीं खा रहे हैं तो मैं कैसे खा लूं? मेरा दिमाग तो वैसे ही डिस्टर्ब है, मैं क्या करूं, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है। अच्छा ठीक बा, जाए के तुहू कुछ खाए पी लो, ले जाई देखी खात है कि नाई खात है, आखिर काहे रिसियाइल बा उ।